खाई लेई, आ फूंका परे जाए काम धंधा। हाँ, नहीं तो। अरे बहिनी, कुछ और तो देखावे न कीन दुआरे खटिया मचिया। हाँ, यही हम कहेन मशीनिया बैठ जाए, इत्ते बड़ी मशीन बा। तो बहिनी, एक तो बहिनी, ये सैती हमरे जीव का इतनी टहल परि गवा कि पूछा ना कुछ। अब बहिनी, दुपहरिया मा 4 बजे वाला बा, अबहीं का बहिनी 2 मिनट का मौका पाएन हम। हाली से हम कहे, लाओ बहिनी, दुई कवर खाई लेई। अब बहिनी, जान ला, भूख के मारे तो हमार अतिया उल्टत बा अतिया। इते बहिनी, खाए के रोजी नाय होत बा, जब से ये असाढ़ लाग बाटे कि हाँ, दुई रोटी बैठ के आराम से खाई लेई सुबह के। बहिनी, सुबेरे उठेन त पहिले दुआर मुहार बहारेन। अब बहिनी, सरिया वरिया साफ सूफ किहन, गोबर काछन, भैंस बहिरियाएन, ओका बहिनी कोयर भूसा दिहन। दाँतेन, माजेन, नहाएन, धोएन, अब बहिनी पूजा पाठ किहन, सूरज भगवान का एक लोटरी जल चढ़ाएन, बहिनी एक कराही घुघुरी बनाएन, अब बहिनी माठा मारेन, रस घोरेन। हाँ बहिनी, धान बैठाई जात बा हमरे, त मजदूरन ताई बहिनी इंतजाम तो करहिन का परत है, आखिर उनका खरमिटा और मिटा दिए खातिर कहाँ से आए? बहिनी, वही में हम लाग लपटियान रही थे। अब बहिनी, जान ला कि 4 बजे के उठी होई, और जान ला का पूरा दिन बहिनी ऐसे हमार करत करत बीत जात है। खटिया पे पीठ धरे के बहिनी रोजी नाय होत बा। ई 2 मिनट वाला लड़के हम करिया आपन सोझ कइले आई। आ जान ला कि बहिनी एक महीना के दिन ओराई जात बा, दुबराई के बहिनी हम राहठा होई गई, राहठा। बहिनी शौक और ना बहिनी सिंगार। देखत हऊ हमार मुँह कैसे कई लागत बाटे, बतावा। ये मुँह लइके हम टोला मोहल्ला में गाँव गढ़ी में निकरी थे, मनई का हमका कहे? मुँह भला कहूँ देखावे लायक बा हमार, जवन मुँह होई गवा बहिनी। सुबेते बहिनी हमरे कंघी नाय पड़त बा, एक महीना के दिन बीत जात बा बारे में। देखत हो, कुल बार बहिनी हमार के लट्टी आई, जट्टी आई गए बाटे, झोंझ होई गवा बहिनी, झोंझ जैसे लागत बा चिरई के। कंघिए नाय हलत बहिनी, कंघिए। हाँ? घरे में बहिनी, कुल जिम्मेदारी का बोझ हमरे मूड़े पे बूढ़ा गाजे हैं। और दुई जनी हैं, वे आपन फरदंग भय रहा थी। उनका ना कौनो चीज से मतलब बा कि हाँ, इहो कमवा हम इनका करे के बा, घर दुआर होए हमरे लावा कई डारी। नाही, कुल बड़की जिज्जी करी हैं। बहिनी जान ला, घुघुरी के मसाला पीसत पीसत पूरा हाथ हमार भभभाए लाग, जैसे लागत बा कि यही पे आग खून देहे बा बहिनी। अही बहिनी, ये खेते से हमें आवत है दौरी, खरमिटा वरमिटा दई के, अब बहिनी सब्जी अब्जी तूर तारी के। हाँ, तो हम कहेन चला अब दुई कौर हाली हाली खाई लेई बहिनी, ना अब्बे वहू ओर से गोहरावा चालू होई जाए। अभी फारे लगी हैं बुढ़ंचा हमरे। हाँ बहिनी, अब ई दुई बोझ चरी लाई के काट के धरे हैं घरे। आखिर दुई ठी चौवा चांगर हैं, वह अपन खाए पिए के ना पइया सुबेते, तो कहाँ से दूध मूत देई हैं? बहिनी, सबका अब गए दूध के चाह चाही बहिनी, अब गए। और माठा, दहू, ऊपर से सबका चाही खाए पिए खातिर। अब बहिनी, सुध केहू का नाय ना, गोरू बछरू के। हाँ? आए तो बहिनी, पहले हम दुई कौर हाली हाली खाई ले आई। हाँ बहिनी, खाई के अपना पोड़ होई जाई, वही लागे जौन होए तौन देखा जाए। का बहिनी, घरे के बा ना। हाँ ना, तो अब्बे हमका जो कहूँ के खात देख लेते, तो मरते पेट भारू कई देते। और खाए पी के अपन बहिनी पोड़ होई के तब जाबे वही लागे। हाँ, नहीं के कामे के चक्कर में हम अपने देही के बहिनी ध्यान नाय दे पावत है तंचौ है। हो, बड़ा नीक लागे राजा हमें खानवा हो, हम हई पिया जी के पतरी तिरियवा, पियवा हमार पतरेंगवा हो। हाँ? देखा महारानी के, अपना एक थरिया लइके बैठी हैं ठूस है, मर्दे का सुधि नाय ना, भिन्नही से हम बासी मुँह खेते मरत हई। आई गया कद्दू का बापा, हाँ, हुआ लोटवा के पनिया तंची हमका थमाई दिया त्या। खाए बैठी है, भुराई गए, लोटवा के पनिया नीचे में धई देहन। मोटका ना, वहाँ से जर के मर के हम आवत हई, तहार नौकर लागिन हई, तू काहे के पानी और खाब देई? ये तो एक लोटा पनिये दिए के कहा थई, तुमसे कुआं और ताल खोदे के ना कहा थई हम। उखड़ी ना परबा एक लोटा पानी दे दिए बताओ। एक अपना मरत है तो हमहू मर जाई भूख पियास से। नहीं देखत है हम दौड़ दौड़ पूरा दिन भिन्नही से उठी तो कितना टहली रहा था हमरे जीव का। और खाब काव लइके बैठ गए मारे। अरे हाय नरगा जोति दे है, देखत है लायमा। तेनी भौर काटू, अपना थरिया तरिया में पेली है, 2-2 घंटा पे तब ओका ना कही है, हम काहे पेला थई। काहे तो भंडारी लागबा, भंडारी, इनका बने बने टेम टेम से कुल देवा करे। बहिनी, देखत हऊ हमरे घर के मर्दन के लीला, ये मन कहत बा, ये थरिया उठाए के मुँह फेंक देई गड़ाम से। हाँ। मोटकनी, हमका एक्को बार एक्को लोटा पानी ते पूछे कि हाँ, जर मर के खेते से आवत है, ला एक बूंद पानी पी ला। तले में ऊपर से हमका ऑर्डर फरमावत है, आय? ऐसे सबके घर के मेहरारू करत ही। अरे, ई मशीनिया पर चढ़ि के बैठी है, टूट जाए कि नाहीं मशीनिया? तोरी केतना जबर बा रे मशीनिया, आय? ना तो आए के बा मोटका, अबकी जो मशीन तूरियो तो दुबारा रोजी ना होए तुहका। तो ना रोजी होए, तो ना रोजी होए। टिबियाऊ, उछिन्नगाड़ू, अबकी तुहिन कपड़ा लत्ता धोबा। हमरे बस के नाहीं ना, उपज पछारब। बताई दियत हई, जौन लीद पोकट कइके घर भर धरा था। हमरे एतना बाउस नाहीं ना। मोटकनौ, हम तुहसे बाजे ताई ना आया हई। हम आ हई नहाए धोए के तंची आराम कइ लियत हई। और जा तू तब तक गाँव भरे के मेहरारून के बलाए ल्या, दखिनाही के बलाए ला, और ललकी के बलाए ला, पुरबाही के बलाए ल्या, चटकिलिया के बलाए ल्या, कुल के बलाए खेते लइके चला। अब्बे हम आउब 1 घंटा मा। हाँ, केहू के बलावा चाहे ना, तोहरे महारानी के जरूर बलाई लेई, जेकरे घर तू पहुँच गए है छुछुआए। सुबेर भई ना छुछुआब चालू होई गए। घरे घरे बतावत है, फलानी के बलाई लिहू, ढमाकी के बलाई लिहू। तोहरे जब जरूरी रहा सबका कहे, तू ना होते तो क्यों ना आवा धान बैठावे? ए तो कौन पाप कइ दिहन मोटकनौ, हम जाए के सबका कहि दिहन तो। भली होती तुहिन जाए के कहि दिए होतू। तो गएन घरे घरे कहबो केहेन, दूसरे हमरे ऊपर बैठी इल्जामो लगावती हैं। चुपचाप चला जाया कोढ़ियऊ, बताई दियत हई। हमार खोपड़ी तो गरम न किहा, जाना कि नाहीं? हम खाए बैठी हई, हमका सुबीते खाए दिया। और ना तो फिर जान लिया, अब्बे घर मा आज तांडव कई डारब, अगर हमार पेट न भरा तो। अरे भैया, हमहिन चुप होई जाई, ई तो बंजारा निकरि गए बा, बंजारा। लाज हया कुल धोए के पी लिहे बा। एकरे मुँहे लागे कौनो फायदा नाहीं देखात बा हमका, ऊपर से अपने काम बिगड़ जाए। पर मोटकनौ, जौन तहार मर्जी हुए तौन करा, हम जात हई, डोली जात हई यहाँ से। ए टिबियाऊ, हमका पनिया दई के जाबा कि वैसे चला जाबा बिना पनिया दिहे? पनिया ले ला मोटकनौ, तहार बाप नौकर नाहीं ठेके बा हमका, नौकर नाहीं लगाए रहा। हाँ, कि हाथी देत हई, जाए के ओका पानी और चारा डार्या तू। हमरा बात सुन ले टिबियाऊ, तोरा माई दादा हमसे नाहीं बताए रहे बियाह करत कि हमारे बेटवा कुकुर हुए गली गली चाटत फिरत है। हाँ, ओका ध्यान धरियो।